मालिक ने रोकी नौकर की सैलरी, तो नौकर मालकिन को लेके फरार, मालिक का रो रो के बुरा हाल। ए, एक काम कर, एके 4 महीना के पेमेंट दे दे सब। हाल। रामू। हाँ मालिक। का हाल यह है? ठीक है मालिक। पहले जहाँ जहाँ गंदा है, हुआँ हुआँ साफ करा। ई कौन मजाक आ तो है? मालिक, तुहिन कहे जहाँ जहाँ ज्यादा गंदा हुआँ साफ करा। मतलब हम गंदा नजर आवत ही? मालिक, सोए के उठे रहे, राल बहा रहा तनी। हैं? लेकिन ई मजाक करे के आदत अब छोड़ द्या। मजाक ना करत मालिक। कहाँ श्यामू? कतौ होइहैं। कतौ होइहैं? अब हमका का पता, उनका ठेका थोड़ी लीन ही मालिक। उनका हेर के लावा। बहार फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। तेरी याद आए, मैं रह ना पाऊँ। बे मालिक बोलावत है हुआँ, इहाँ गाना गावत है आइके। रामू, है तनी ढंग के रहा, बता देत ही। मालिक बोलावत है, चला, कुल हेरत है, हियाँ बैठा है। हाँ, तो सफाई करे आई ही। कितना करे साफ, अभी एको करत नाही। कहाँ मालिक? हाँ, निचुआ। मालकिन ना बोलौती? मालकिन तोका पूछबे करी है, बहुत नीक है तू। चला। आई गए मालिक। हाँ मालिक। श्यामू कहाँ गए रहा? ऊपर गए रहे मालिक। ऊपर? हाँ। ई बताओ, कौनो विमान बनाए लेहे का तै? विमान? विमान नाही मालिक, यहाँ छत के ऊपर रहने, कौन विमान बना लेइहैं? वह तो हम सोचे, हमका लागत इंजीनियर होइए का ई। हियाँ दिन में पोछा करे छुट्टी ना मिलता, हम इंजीनियर बन जाबे। अच्छा, ई बताओ श्यामू, खेती बारी का हाल चाल है? खेती बारी मालिक, वही समय गील है बहुत। गील है? हाँ। अरे, कैसे गील होइ गया यार? जो रतिया में भा बरिसिया। अच्छा। हाँ। गेहूं का हाल है? गेहूं मालिक ऐसे होइ गया जैसे लागत है, मतलब एक पहाटा, मतलब बारधा से हंगवाए दे रही। हाँ। ऐसे होइ गया पूरा। अरे यार, तब तो भारी नुकसान होइ गया बारिश में। अबकी रोडो पा सकत हैं। रोडे के बात छोड़ा, ई बताओ धनिया का हाल है? मालिक, धनिया में बहुत तगड़ा गुंडा लाग गा। गुंडा लाग गा? हाँ मालिक। ओका गुंडा ना, गेंडा बोलत है। हाँ, जवन कहा तो ये है। अरे तो ढंग से बकतही ना करा ज्यादा हमसे। मालिक, हम छोटी मुँह बड़ी बात, जौन कहा, जौन जानते वह बताउब। ई बताओ, हमार दवाई नहीं मार पाया? दवाई जब पैसे देइहैं तब तो मारब। अरे मलकिन से लाई लेके रहन है। तोहनी से लेके हम अपन खर्चा चलावत ही। उनसे लेके खर्चा चलावत है? और का? इतना बड़ा हमरे साथे फ्रॉड? हेमा कौन फ्रॉड? आप सुबेरे निकल जाते हैं ड्यूटी पे। हाँ। अब आज संडे या तो आज रुकी यहाँ। रुकी यहाँ? रुका हाँ, मतलब। यार, एक दिमाग खराब है का? मालिक, हमार बोलिए ऐसे ना, मालिक, हम ऐसे बोलबे करी थे। मतलब, एमा हम समझियो ना पाई कि मतलब मलकिन का कहत है कि हमका कहत है। है, आपको कहत है। अच्छा, चला, एक ही काम करे क्या है? कहाँ मलकिन कमरों में? ठीक से बोल्या, बकतही ना, बताए देत ही। और ऐसे सही बोली? यार, दिमाग बहुत पगलवाता, चल पहले बताई। चल। मालिक। हाँ। का करे पिछवारे बुलाया? अरे यार, बहुत जरूरी बात करे के है। तो कहते में नहीं है, हम यहाँ आलू छीले थे, हमका बतावा ना। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे दुई जने में हाँ। सफाई के सबसे बढ़िया करत? मालिक। हाँ। सफाई के माने में तो हम जिला में नंबर 1 ही और प्रतापगढ़ ढेर आदमी तेल लगावत हैं, हमहू काम देवाए जाए। भोंक लेहा? भोंक लेहा कि ना बे? आई यार रामू, अपने औकात पे तू। का भोंक लें, सही है। मालिक, हमारा नाम का बा? श्यामू। श्यामू। पहले हमका सब श्यामू दादा के नाम जानत रहे हैं। एक बार अवार्ड मिल चुका है जान ला सफाई के मामले में। ना है मालिक, वो चोरी के रहा हो। तो आज दिमाग खराब है। तब तो यार तू काम का आदमी है। हाँ। कहाँ गऊ? जितना है सब लेहे आवा। मालिक। हाँ। गहनवा में मैल जम गया है का? हाँ ना, ले। ले। ये का करी? अरे यार, अच्छे सफाई करा बस। अरे, चंपा बाई कहाँ गई? अरे यार, वो दूसरे के साथे चली गई। अरे तो फिर जिले में जे नंबर 1 आवत है वही ना? अरे पकड़ा यार, अवार्ड तोहका मिला है, अबे तक बहुत बतावत रहा कर। हाँ, ले। जा धोवा, हम ना जाब, सफाई तो अच्छे से तू करते ना। अरे तो यार, तेल तोहार लगा था, हम ना जानत रहे, एकरे बिना हमका बोलावत हाँ। नहीं, जा काम करा, बहुत दिमाग लगावत है ना। जा तो, अवार्ड मिला है। हाँ, जात ही। अपना निकल के हमका फंसाए दिहिस। का भा, हियाँ के था बिना बोलाऊ? देखत बाटा एका? हाँ, देखत तो वही। कि जब से चंपा गए बाटे न, तब से झाड़ू ना लाग बा। नौकर बोलाए के एका साफ करावा। बस इहे तो ना? हाँ। रामू। हाँ मालिक। झाड़ू लाइके मारा हियाँ। मालिक जौन जौन काम दइ देइ हैं। नौकर काम करे के राजी नहीं यहाँ आजकल के। पगार लेम तो तेज बाटे। अरे, अरे, का भाई यार तू करता है? मालिक, तुहिन का हियाँ एक झाड़ू मारा। अरे, हियाँ एक मतलब है, एहपा मारे के है, हमका नाहीं मारे के है। अच्छा मालिक, समझ ना पाए, गलती हुई है। गलती ना, एक महीना तोहार पेमेंट कट गए। नाहीं मालिक, मेहरारू लड़के भूखे रही हैं। भूखा रही है, कैसे आए के का तू हमका मारे लागे दड़ाक दड़ाक? समझ ना पाए मालिक, गलती हुई है। चला ठीक है, गलती हुई है। एका झाड़ू मारा फटाफट। A few moments later. बहुत गंदा होइ गया है। एमन का देखत बाटे? अरे गंदा होइ गया है ज्यादा, एका साफ करावे के है। है ना, ले घड़ियो पहन जा। जौन अपने बेटौना खातिर लड़कियां देख रहे हैं, का भा? कुछ ना, सब कुछ सही है, सगाई करे चले के है। हुआँ रिश्ता ना होए। काहे ना होए? सुने ही जौन लड़किया के महतरिया बा ना, हाँ। ता क्लासमेट रहिस है। के तोहका बताए दिहिस? तोसे जितना पूछा जाए, उहे उतना बताया बस। हाँ, रहिस तो। हुआँ रिश्ता ना होए। अरे, कइला सब कुछ सही है। हुआँ होबे ना करे। मालिक। का हो श्यामू? हाँ। कपड़ा धोए डाया कि नहीं? बाड़िए सब धो दे, नहीं मालकिन का होत है, करियो ब्लाउज भसक गा। तुम्हार ब्लाउज फट है? अरे तो एक ब्लाउज और है करिए करिए। हाँ, वो तो है बाकी। हाँ, तो हमें काट के हमें लगाए दे। ता दिमाग खराब रहा? ए, का भा? अरे यार, तू एकदम पागल है का? दुई के दुइनो नास कइ देहा। नाही, हमें लग गा, कहाँ नास होइए? अरे, कैसे ना नास भा? एक ही फाट रहन, हाँ। एक में से काट्या, हाँ। ओहमा लगाए देहा। अरे, तो बन गया ना वो। अरे, कहाँ बन गया? वो तो चटकीदार होइ गया, एक में होल होइ गया। एकत ख्याल ना कीन है। ख्याल नहीं किहा तो आए हम पेमेंट सेमेंट तोहरो काट देब, जान ले है। और तू बहुत ज्यादा इनका बढ़ाए देहे बाटू। हम ना जानत रहे इतना बढ़ जइहैं। कहाँ मालकिन, हमार यह पेटवे बढ़त है। ढेर के कानून ना करा, जाए पोछा मारा। चला अइहैं पता नहीं कहाँ से। मालिक, झाड़ू मार देने जी। झाड़ू मार देहा? हाँ मालिक। का जी मालिक? हाँ। 2 तारीख हो गया, कुछ पेमेंटियो की व्यवस्था कर दे। पेमेंटिया? हाँ मालिक। देखा भाई, पेमेंट एक्कै शर्त पे देब। का मालिक, बतावा? हमरे सवाल के जवाब देब्या तो पेमेंट अबकी दे देब। ई का बा मालिक, अब जो गलत करता है तू। बतावा, मंजूर है कि नहीं? मंजूर है, पूछा। ई बतावा, बाहुबली का कटप्पा काहे के मारेन? बाहुबली कटप्पा काहे मारे रहेन? मालिक? हाँ। सैलरी न देत रहा वही है। तो दिमाग खराब है का? मालिक। हाँ। घड़ियो बहुत जमत ही है तो है। अरे ले लाई जा, जब जमतिया है तोहका तो। मालिक। हाँ। ये अंगूठियो बहुत जमती है। ले लाई जा, तहिन खुश रहो, काहे का जब जमतिया है तो। मालिक। हाँ। मालकिनियो आज बहुत जमती है। फालतू के बकतही ना करा, चला जाए काम करे। तनी तनी लालच लालच पे पहुँच जइहें। चल। सो गए ये जहां, सो गई है सारी मंजिलें। श्यामू। जी मालिक। हियाँ आवा। हाँ मालिक, आइए। हाँ मालिक। पोछा मारा जल्दी। मारी? हाँ, मरबे लखत है यार बे तू। का बा? एकदम पगलिन बाटू का? का वापस कहे मालिक मारे के? यहमा मारे के कहे, गंदा है, हमरे मुँह न बनाए। तो ऐसे पहिले दिखाई दे करा ना। पहिले दिखाई दे करा, ज्यादा ही बढ़ जाता है अब तू। चलो मालिक, वहीं 20 मिनट बाद मारा, ठीक है? का भवा? पेट दर्द होता है हमारा बहुत। का भा तोहरे पेटे में? मालिक, कल के जौन काला मिर्च रहा, तेज पत्ता ज्यादा हुई है हमरे। अरे, तेज पत्ता ज्यादा होइ गया तो ढंग से डाला करा खाना में, बनावत है तुहिन से। अरे, तो आपस कहा था, हमारे बिना ढेर मसाला के ना चलत है। जा जल्दी निपट के आवा। मालिक ने रोकी नौकर की सैलरी, तो नौकर मालकिन को लेके फरार, मालिक का रो रो के बुरा हाल। ए, एक काम कर, एक 4 महीना के पेमेंट दे दे सब। चलो ठीक बा, का भा? अरे कुछ नहीं, जौन जौन कहानी पढ़त है, पैसा दे दू। ठीक बा।